का है? गुलाब है। वो तो हमहू का दिखा रहा गुलाब है। फरवरी का महीना है, इसी महीने में लोग प्यार का इजहार करते हैं, वही मैं भी आपसे करने आया हूँ। दिमाग खराब है का तुम्हारा? यही काम आपका पति मेरी औरत के साथ करे तो वो ठीक है, मैं आपके साथ करूं, गलत है? ये तुम का कही रहे हो? हाँ, अपने पति को बुलाओ और उससे पूछो कि वो मेरे घर में क्या करके आया है। मोबाइल वो है। मोबाइल है क्या? नहीं, नेट है। हाँ, हाँ, नेट है। हैं? रील लगाओ, देखो। काहे की रील यार? अरे, वो आजकल बहुत बढ़िया नाच रहे थे। भाई, तुम पगला गए हो क्या यार? वही करिए रही हो का? अभी तक वीडियो देख रहे हो, इतने बड़े हो गए हो। कुछ करना धरना है कि नहीं? बस ऐसे वीडियो नहीं करना है। एक बार देख लो तुम, बढ़िया है। नहीं, हम सब देखे हैं, हमें नहीं देखना। तुम काम धंधे वाले आदमी हैं। यही कर रहे हो का अभी तक? बच्चों जैसी बात कर रहे हो। वही साइकिल में चलत रही हो, सड़कें में चलत रही हो, कुछ काम धंधा ना करो। काम धंधे की बात करना तो बैठी नहीं जाई। बताओ। का तुमका बताई, वीडियो रील, वीडियो रील। देखो, एक कंपनी के बारे में समझा रहे हैं, दिमाग में कुछ घुसे तो समझे और ना घुसे तो तुम जानो। देखो, देखो, ये कंपनी है एक, जहाँ हम काम करी थी। इस कंपनी में नेटवर्किंग का काम है, कहीं जाना आना नहीं है, घर बैठे काम करना है इसमें। हाँ। एमा बनाना पड़ी मेंबर, जैसे अरे हम जान गए। अरे जान, जान, हाँ, जान गए। अरे जान गए, जान, हमें मौसी लड़का करत रहे। मौसी के लड़का की बात छोड़ो, हमारी बात सुनो। जैसे तुम इधर उधर टहला करत हो ना, टाइम बर्बाद करत हो। अरे इमा भैया, हम जान गए जो वो टाइम का तुम बर्बाद करो कंपनी में, तो तुमका फायदा होई पैसे का। अरे इमा झूठी पूरी करके इमा आदमी जोड़ लिया तो उसके बाद कुछ नहीं है, मैं तुम करियो तो हमने मौसी लड़का का वो सिलेंडर उठा लेके करते। सिलेंडर और चकिया नहीं, तुम एमा करियो तो तुम पहुंच जाइयो आसमान में। साइकिल ये जो टुटही लिए घूम रहे हो, हाँ। बढ़िया बड़ी बड़की गाड़ी लिए चलिए। भैया तुम यही करो, एमा झूठ। सुनो हमारी बात पहले। हाँ। तो तुम्हारे भेजे में ना घुसी, हमका मालूम है। हाँ। तुमका रील देखना है, लो, देखो रील। मगर दोस्तन ये लिए समझा रहे हैं, एक बार सुन लो, समझ लो। तुम पहले करो, फिर कुछ दिन कर लो। हम कर रहे हैं ना, हम बहुत कर रहे हैं, हम काम में वही करी थी। तुम करो भाई। तुम बस वही वीडियो रील देखो, टुटही साइकिल में चलो, ये तुम्हारी किस्मत में लिखा हुआ है। अरे, हमार झूठी बोला, यहाँ कौन कुछ नहीं झूठी बात नहीं, सुनो पूरी बात पहले बैठ के। हाँ। हम सबै के नहीं समझा रहे, तुम्हारे दोस्त है इसलिए समझा रहे हैं। अगर इस कंपनी में जुड़ जाइयो, हाँ। तो तुम्हारी किस्मतें बदल जाएगी एकदम, समझो? ये आवाज कैसे आ रही है बाहर से? मैं इस आदमी को अपने भाई से भी ज्यादा मानता था। घर में खाता था, पीता था, मगर इसने ऐसा किया, इतना गिरा हुआ आदमी निकलेगा, ये तो मुझको पता ही नहीं था। भाई, अब काहे बुरा लग रहा है? तब तो साथे पियत खात रहो, घर घुसौवल करत रहो। जब हम कुछ कहत रहन तो हम बुरे रहन। वे तुम्हारे गुरु, तुम उनके गुरु, तब तुम बच्चा रहो का? तुम्हें नहीं समझ में आवत है कि मतलब दोस्ती यारी घर के बाहर कीन जाती कि घर के अंदर कीन जाती? तुम लोगन के लागत है कि हम कुछ जानित नहीं है। हम तुमहू का जानते हैं, वहू का जानते हैं। दूसरे की बहिनी बिटिया ताकत रहो, तब नीक लागत रहे। और जब वह काम अपने घर के अंदर भा, अब बहुत तकलीफ हुई रही। अब तक घर की इज्जत खातिर चुप रहन, जैसी करनी वैसी भरनी। अरे यार, ऐसे आदमी से हमें दोस्ती नहीं करनी। तुम तो यार बहुत गिरे हुए आदमी निकले। क्या समझते थे, क्या निकले? आज उनके साथ किया, कल हमारे साथ करोगे। तुम्हारी दोस्ती की चर्चा पूरे गांव में है, पर तुमने क्या किया? जब तुम उसके सगे नहीं हुए तो हमारे क्या सगे होगे? अरे भाई, ये आदमी तो दोस्ती काबिल नहीं है। मैं अपने घर गया, घर में औरत बैठी थी, हमने पूछा क्या हुआ, तो उसने बताया कि जो तुम्हारा बहुत अच्छा मित्र है, जिसको तुम बहुत ज्यादा मानते हो, बोला कि मैं तुमसे प्यार करता हूँ, ये करता हूँ, ऐसा का आदमी है ये। और जब मैंने सुना तो ऐसा लगा कि मैं जाकर इसके पैर हाथ तोड़ डालूं। अरे यार भाई, गुस्सा तो बहुत आई, मगर मेरी औरत ने यार बड़े प्रेम से मुझको समझाया कि तुम दोनों की दोस्ती पूरे गांव में मशहूर है, अगर तुम कोई हरकत करोगे तो दोस्ती का मायने क्या रखेगा। इन्हीं की भाषा में तुम इनके घर में जाके इसको समझाओ। तब मैं आया हूँ, ये हरकत किया हूँ। मुझे इसी की भाषा में इसको समझाना था, वरना मुझे पता है मर्यादा क्या होती है यार, चाहे तुम्हारे घर की हो, चाहे हमारे घर की हो। नमस्कार दोस्तों, ये वीडियो हमने इसलिए बनाया है कि हम और आप जब समाज में निकलते हैं, काम में निकलते हैं, तो किसी भी व्यक्ति से दोस्ती कर लेते हैं और दोस्ती करना हमारा ज़रूरी भी होता है। उस दोस्ती को करते करते हम लोगों को अपने घर बुलाने लगते हैं, उनके घर जाने लगते हैं। ये कभी भी नहीं सोचते कि कौन व्यक्ति किस प्रकार का है, हमें उसे परखना चाहिए, समझना चाहिए। जैसा कि आपने इस वीडियो में देखा, हमने आपको इस वीडियो के माध्यम से समझाने की कोशिश की कि कोई भी व्यक्ति आपके घर में आता है तो वो किस प्रकार का व्यक्ति है, पहले आपको ये परखना होगा, वरना वो व्यक्ति आपके घर में, आपकी संपत्ति पे, आपकी घर की महिलाओं पे नज़र रखता है। इस बात को आपको समझना बहुत ज़रूरी है, वरना आपकी पारिवारिक लाइफ, सामाजिक जीवन सब बिगड़ सकता है। इसी बात को मद्देनज़र रखते हुए हमने ये वीडियो बनाया है। उम्मीद है आपको पसंद आएगा। अगर इसमें कोई कमियां हैं, कोई गलतियां हमसे हुई हैं, हम आपकी राय भी जानना चाहेंगे और हमें अच्छा भी लगेगा। इन्हीं शब्दों के साथ धन्यवाद। नमस्कार।